अरे यही पार गंगा, वही पार जमुना, ये भइया। अरे बिचवा मा मोर ससुरा। अरे राम रोवै भरत समझावै भइया। अरे बिनि रोवा लहुरवा भाई। अरे कोटेदार हो, कब भइया? काटे गिरधारी दादा, इतना तेज तेज चिल्लाता, पूरा कमरा गमकता है। अरे यार कोटेदार बेटवा, तनिक ससुरारी से नेवता आइ रहा यार, उहे तोहार गड़िया बुक करे के रहा, उहे चले के है यार, तोहका गड़िया लइके। अरे यार दादा, गाड़ी में हमरे कागज वगैरह नहीं ठीक है, हम जाए ना पाउब तोहरे ससुरारी बहिन। यार बेटवा, तोहका शहर में नहीं चले का है, यही गाँव में चले का है तोहका, कौन तोहार गाड़ी पकड़ जाई तोहार। कौने गाँव में चले का है दादा? अरे मंगलपुर गौना में चले का है, ज्यादा दूर नहीं ना, 10-5 किलोमीटर है बस। बेटवा, भड़वा कितना लेबे? अरे यार दादा, 2000 भड़वा दई दिहा, मगर सबसे 2500 लेई थी। तो भाड़ा तो ना दे पाओ, पर हुआँ इतना तोहका हम पूरी कचौड़ी मिठाई खियाई दिया कि तू हागी हागी मरबे। हम ना जाबे दादा, तू इतना बोलता है कि इतना खवाई दे, हागी हागी मरबे, हम वो आगे थोड़ा जाबे दादा, हम ना जाबे, तू जा। तो हियाँ आवा, भागा ना, भागा ना, हियाँ आवा। अरे हम ऐसे कहत रहे, गलती से हमरे मुँह से निकल गया, भागा ना, हम तोहका पेट भर के भोजन करे खातिर कहत रहे। चला। गिरधारी दादा, खटिया बैठा, नहा ली, हम चलत ही। चलत ही यार, जल्दी नहा ली, दादा, दादा, गुस्सा चला जाई। जी राम हो, टूट गए करिया। चला दादा, गड़िया के अगुआ बैठा, हम चल लेके आवत ही। चला जल्दी। अभी मजा आएगा ना भिड़ू। गड़िया के अंदर तो कहे रे बैठे, हियाँ कहाँ बैठ गया? अरे यार, तोही तो कहे रहा, चला गड़िया के अगुआ बैठा, हम आए के गड़िया के अगुआ बैठ गए। गड़िया के अगुआ बैठ गया, गड़ियो जाई जेल, हम तो खुद जाबे करब जेल, हम तुम्हारे ज्यादा जेल के खातिर कहाँ जेल कटवाओ? अरे यार, हमका बतौता नहीं, साफ साफ कहा था गड़िया के अगुआ बैठा। तो हुआँ कहाँ बैठ गया? तो ड्राइवर क्या था यार, वो अगुआ जा बैठ गया। ए, यार। यार, हमका दऊ दऊ परेशान कर। ससुरारी जा चक्कर में परेशान है, उस मोरनी के पीछे बरे। आज हम लाते खाब चला तरफ कम है। दादा हो। हाँ, जा तोहार ससुरारी। हाँ। कौनो सड़ुआन उड़ुआन यहाँ तोहरे पास? हाँ बे, एक से बढ़कर एक यहाँ हुआ, एक नंबर का है। लेकिन एक ही बात तोहरे लाई, लेकिन तनी के आँखी के थोड़ा दबावत है। अरे यार दादा, आँखी के दबाव वाली सड़ुआइन ना चाहिए हमका। कौनो अच्छी यहाँ कौनो सड़ुआइन बतावा, हमरो सेटिंग कराए दा, हमरो सदिया हुई जाए, राड़ गोड़ ही। अच्छा, अच्छा, हाँ, है एक ही और यहाँ यार, बहुत टॉप का बा, लंबी चौड़ी मोटी तगड़ी। हाँ दादा यार, वही सेटिंग कराओ यार दादा। कइ लेबे? हाँ यार दादा, शादी कइ लेबे। चला ठीक है, हमरे ऐसे वही ससुररिया के ऐसे एकदम बगलिए में ओहू के घरा बा। हाँ यार दादा, ठीक है दादा, चला यार, फिर चलते हैं फिर। चला ठीक है, आज ओसे हम बात कइ लेई, ओकर बाद चला तुहू के, तोहरो सेट कराई देई। ठीक दादा, ठीक। तुहू लिया आवा काटा खा। ठीक है दादा, चला। ठीक है? ठीक। हाँ ठीक है, तोहरो से। अच्छा चला फिर, जल्दी चला। हाँ चलत ही दादा फिर। हाँ चला। फिर बाद में। तनी जल्दी चला, देर ना करा, धीरे धीरे ना चला, तनी तेज चला। अरे यार भैया, गाड़ी रोक दे यार, इतना तेज तू चलता है यार, यही में हम मर जा मरे, बचावा यार भैया। तू तो कहा था यार दादा, तेज चला, तेज चला। अरे यार भैया, इतना तेज तू चलता है कि मूड़ी सूड़ी यही में लड़ के मर जावे यार। यार दादा, सड़ुआइनी के चक्कर में हम रहा नहीं बा हमरे अब। अरे यार, तो हम एसी देखे चलावे का? अरे यार बेटवा, बहुत गरमात है, एसी ओसी है यार, एमा कुछ चलावा यार। दादा हो, एसी खराब होइ गया है। बाजा ओजा है बाजत यार? नहीं तो दादा, बजबो दादा यार, बरि गया है यार। तब का यार, कहे कि गाड़ी बहुत अच्छी है, बुक कइ ली है यार, ना एमा बाजा है, ना हुआ है, का कहती एसी है, तब का बतावत रहे यार। तो दादा कहाँ बुक करे, यहाँ पेटे में चलता है। अरे यार, ये सब बात ना करे यार, देखे हमरे ससुररिया में ये सब बात ना करे, नहीं तो बहुत बड़ी बेइज्जती हो जाई यार। हाँ तो दादा फिर ही ना कहा कि पैसा चल लिया चलता, पेटे में लिया चलता है, ठीक है, हम ना कहा। एमा गानो नहीं बाजत। फिर कहा था, फिर हम ससुराल में तोरा गौबे फिर। एसे अच्छा तो हम खुदे गाई लेइत है यार। तो फिर गावा यार दादा। चली भइन गंगा नहाई भतार गड़ऊ, चली भइन गंगा नहाई भतार गड़ऊ, लाई गठियाई लिही, चान भुजाई लिही, लाई गठियाई लिही, चान भुजाई लिही, साथ लियाइन हीरो होंडा भतार गड़ऊ, साथ लियाइन हीरो होंडा भतार गड़ऊ। चली भइन गंगा नहाई भतार गड़ऊ, चली भइन गंगा नहाई भतार गड़ऊ। अरे बंद करा यार, ई कौन गाना गावत है? यहाँ उबियाई के गाना सुनो सुनो, कौन गाना गावत है? अरे यार, इतना बढ़िया तोका हम गाना सुनाए, कहत हा बंद करा यार। फिर का, कौन गाना गावत है? बतावा ये। कानी कब के गाना गावत है, वही गाना गावत है। अरे यार, ई सब गाना सुन लेबे तो तोहार दिल दहल जाई यार। तो का दिल दहल जाई, इस गाना गवा, अबहीं जमाने गाना गावत हूँ। कहे नवा गाना ले, नवा गाना तोका सुनावत है। हाँ, सुनावा फिर दादा, सुना, बोला। अरे हम हन सुना तोहरी बुआ, निकरी गई लइके कोहरवा का रात की निकरी गई, लागर 16वाँ साल और का सुनब्या तू। ई कौन गाना है दादा, का बता, तुम्हारे गाना से दूसरा पहले। अरे, जा, अरे यार बेटवा, काहे मारे लागा यार? उतारा ना, नहीं भाई, हम कहाँ पहुँचब यार, ही रह जाब रस्ते में यार। तो हमें बुआ करी बा तू? हाँ यार, पुताऊ काहे गुस्साई गया यार? तू गाना ना गावा दादा, बस इतना ही यार, ठीक है, ना गाऊँ, लेकिन हमका लियाई चला पुताऊ। हाँ, नहीं तो गउबे तो उतार दे वैसे। हाँ, ठीक है, ना गाऊँ पुताऊ, लियाई चला। हाँ, तो बस ठीक, शांत रहा। हाँ, चला। उतरा दादा, उतरा। अरे यार, दादा गिर गया, दादा। अरे यार, दादा, ई कैसे उतरता है यार? अब बैगवा लेके संगे उतरबा, गिर जाबे कर गया। चला। अरे फूफा, पाए लागतानी। अरे फूफा, फूफा, पाए लागतानी, पाए लागतानी। पाए लागतानी फूफा, पाए लागतानी। का सो दादा, ई कहे बरे बार बार तोहरे गोड़वा गिरता है, फूफा पाए लागतानी, फूफा पाए लागतानी? यार, भी पैसा बरे आता है। पाए लागतानी फूफा, पाए लागतानी। दादा यार, ई पैसे बरे पगलान है का? हाँ। देखो पैसा दिया। हाँ, ना, हिसाब से ले 500 रुपया ते। हाँ, हाँ, ठीक है। ए भैया, ए, आवा फूफा, आवा का? आवा भैया। फूफा, आवा फूफा, अरे फूफा। अरे मार डाल, मार डाल, चला दी। अरे मार डाल, मार। और फूफा भैया है। मार डाल। उठा यार दादा, इस तरह तो हरे राम फूफा हो, फूफा हो, कहता था, चल बेटा, ना ऊपर के ही नहीं। मारे सरऊ कहीं हाथ तोड़ डाया हमार। कहता दादा तो एक दिन लड़के का जमाई दो भैया। नहीं, नहीं, रह जा, हमार एक ही दुलरुआ भतीज है यार, मारा जी माया के मारा है, आते ही उठाई नहीं हम, रह जा मारा जी भैया। चढ़ने बैठे तो का करी, ये बगैर नेवता का है, नेवता उता देहन बगैर नहीं तो कुदवाई है, चढ़ने बैठे तो का करी इनके ऊपर। का सो दादा नेवता नहीं रहा का, हमका लिया चला है, बगैर नेवता हियाँ तू नेवता करावा। अरे यार, तू इनका छोड़ा यार, आवा चला पहले घरे में बैठा बताई जाऊँ ना, हियाँ खड़े खड़े बदला दंगा बक्कई दा, आवा चला। आवा, आवा, बैठा यार, आवा, आवा। दादा, कहाँ बैठे जी, लहिया घाटा है। अरे यार, कुछ बैठे बैठे के कुछ मिली यार, कुछ सबका देखात नाही है बैठे वाला जुगाड़। ए भैया, एकर रखा बैग, आवा चली, तरह लाई के पैसा होई। हाँ तो दादा, ई जगह कहाँ गई? अरे, कौनो बढ़िया चीज होई, वही के कहाँ है, या बैठे के बढ़िया जुगाड़ करे का है? अच्छा, अच्छा। ले बैठा, बैठा। हम जी ये पानी पिए के लिए क्या हो गया, बहुत चला। का सो दादा, ई खड़ा है कि ईंटा से कोटेदार आदमी को बुला के बेइज्जती हमार करवावा था। यार दादा, तू ही बड़ी बेइज्जती है भाई, हमारे के फंस गए सब कोटेदार भैया, इज्जत पानी तोहरे हाथे बाबा। बाटे भैया, कौनो तिरा इज्जत पानी हमार बचाई ले भाई, शांत रहा भैया यार। आवा दादा, फिर ये तरवा बैठी थी ना। अरे, तरवा पर का बैठबे, हम तू देसी मनई है, आवा हिया है, गोरवा बा, हिया गोरवा बिछाए के हम तू यहीं पर आवा बैठा है। देखा नहीं, गोरवा में कुछ हो दादा। अरे, ये तो हमारे बैठे चल रही, हम देखा हम तू। बच्चा अवघड़ दास, आज अमावस का दिन है, चलो हम तुम मंत्र सिद्ध करते हैं। ओम चामुंडाय नमः। चलो। झूम झूम चाहे चामुंडाय स्वाहा। आज अमावस का दिन था, हम अपना मंत्र सिद्ध कर रहे थे, तुमने आकर सब भरमंड कर दिया। मैं तुमको श्राप देता हूँ। अरे बाबा, अरे बाबा, गलती माफ कर, गलती माफ। अच्छा बोल बच्चा, क्या काम है? अरे बाबा, नहीं कान का काट ले, पूरा पकड़ ले बाबा, तहीं देख लेता। अच्छा, इसको हटा, हम अपनी सिद्धि लगाते हैं। ठीक बाबा, ठीक। या बाबा, इस बच्चे पे रहम करो और इसका भला कर दो। मिल गया बच्चा, मिल गया, मिल गया, मिल गया, मिल गया बच्चा, मिल गया। बच्चा मिल गया। वही ईंटतरा वाला ये चुड़ैल है। अभी इसको मैं 5 मिनट में ठीक कर देता हूँ। बच्चा, अब तुम्हारी तबीयत ठीक है? हाँ, हाँ बाबा, सब ठीक है। एक जगह दर्द कर, यही कुलवा पे हल्का हल्का दर्द करता है। चुतरवा मा? हाँ, हाँ बाबा। अभी उसको ठीक कर देता हूँ। ठीक है बाबा। महाराज, एक काम है आपसे। कहाँ? इधर आइए। महाराज। हाँ बच्चा, बता। हमारे फूफा हैं, फूफा के पास बहुत पैसा है, बैग में इतना पैसा भर के लाए हैं, कम से कम 10 लाख रुपया, 5 लाख तुहका देब, 5 लाख हम लेब। अब बाबा का ऐसा मंत्र, उनका फूफा का ऐसा मंत्र मारा कि निपुर जाए, और बाद पैसवा ले ली, आधा तुहका दे दी, आधा हम दोनों बांट ली। तो बच्चा, पहले बताना चाहिए था। तो बस बाबा, ऐसी जुत्ती लगावा कि ये निपट जाए। अरे, एक्कै भसम में इनका मारब, एकदम गर्दा होइ जइहैं। बस, बस, बस बाबा, बस, बस, काम होइ गया। बस। का तो दादा, हाँ, बैगवा में पैसा ले आया का? हाँ बच्चा, हमार 10 लाख रुपया धरे अही। तो तोहार भतीजवन तो बाबुआ से बतलात है कि काका जी आवा, आधा आधा बांट ले, तोका मारे के तले लखत है। अरे यार बच्चा, आवा चली, हम तू सब जने भाग ले यार। जल्दी ले बाबा। अरे यार, तो अरे बच्चा, हियाँ आवा, बच्चा, हियाँ आवा। गड़िया हेकिर बाटे, ओके कहाँ भागत जात है? अरे यार बच्चा, हमार 10 लाख रुपया लेहे अही, हम आगे चलत ही, तू आवा गाड़ी लेके, हम आगे तोहका मिलत। ठीक है दादा, चला। अरे फुफ्फा हो, अरे फुफ्फा, अरे फुफ्फा, अरे फुफ्फा, पुड़िया खा जा। अरे पकड़ा। अरे फुफ्फा, पुड़िया खा जा। अरे फुफ्फा, नोटवा खा जा, फुफ्फा। फुफ्फा हो, पुड़िया खा जा। 10 लाख रुपये बोल गया। तोहरे कहते रहिए बाबू, नहीं कहते पहले मार अरे यार, हम का करी, तू ही तो, अरे हम पहले हम कहते सुई लगवा दी, जहाँ मर जाए, सारा पैसा ले चला।